अब बड़कई जिज्जी, हम एक्को साग छोड़ब ना, चना के साग, पूरा खेत उखाड़ के धर द्याबे पुरबहा क्यार। हाँ, जब देखो जब हमरे खेते में ये भैंसी छोड़े रहती और सब चरा लेती। कौनो चीज बोव लगाव, कौनो चीज बचत नहीं उनके मारे, सबका सब कुल चरवा डरती भैंसियन से। आज हम कुल इनके कसर ब्याज निकाल लेबे, जतना जतना अबे तक का चरवाइन अपनी भैंसिनी से, आज हम सारा इनके साग उचारिन डरबे। हाँ, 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 छोटकी, हाँ, उचार ले, उचार ले, आज सारा इनका कसर ब्याज निकाल ले। का करी भैया बाबू बहिनी हो रे, वो भी पुरबहिवा हइये है, जौन कुछ हम तीनी देरान जेठानी अपने अपने खेते में यहाँ लगाई बोई, वो लई के भैंसी चली आई, सब चरवा ले, कुल एक्को नहीं बचावत। तो आज हम पंचे तीनी जनी मिली, आज सोचेन आज पुरबहा के सारा खेत हम पंचे कुल आज वो भैंसिन से चरौती, हियाँ हम पंचे खुदे तीन जनी अतना है ना उचारे खातिन पूरा खेत। आज पुरबहा कहूँ गई है, घर मा तो उनके ताला बंद रहा, आज पाइन मौका बढ़िया। अच्छा, आपको भैया बाबू बहिनी हो रे चना के साग पसंद है कि नहीं, बताए जरूर कमेंट करके। हाँ, हमका तो बहुत पसंद, बुढ़िया हमार सास भेजिस, कही जाओ चना के साग ला, आ बढ़िया बनाओ रोटी, आ खाई। हमार बुढ़िया बहुत शौकीन है, हमहू पंचे बहुत शौकीन है। हम कहे ला पुरबहा नहीं ना, जो निका उचारी ले उनके खेते क्या सब। जिज्जी आज बड़काऊ नहीं देखानी, कहाँ है सुबेरे से? उनका तो हम कहूँ देखबे नहीं भन सुबेरे से। बस बुढ़ीवा है घर मा, झिनकू है, ऊ कहूँ तो देखाबे नहीं भा। का करी बहिनी मंझिला, सब बातें करो मगर झिनकुआ के बप्पा के बारे में बातें ना करो। सुबेरे से हम बड़ी परेशान है ना, वही का ढूंढित, यहाँ भैंसिन का चारा पानी, यहाँ गोबर करकट करे करे हम परेशान, कोही है ना, आ दुनिया भर का तेल पुरावे का, आ धान कुटावे का, आटा पिसावे का, मगर कहूँ वह सुबेरे से वही का पता नहीं, निकर के आई था चौराहे पर से, अबे तक का नहीं पता है। वही के तो बातें न करो, वही के तो जीबे लीला रहत, कहूँ रंगरलिया मनावत होई, वही का रंगरलिया में कमी थोड़े रहत है, कहूँ एक सौ बाजी लड़ावत होई, मिल गई होई कौनो बचपन की सखी सहेलरी, दिमाग खराब रहत वही से तो। अब बच्ची झिनकुआ तो तुम जनतुए हो, वह कूलित जात है, तब हम का कर सकी तो माँ? अभी आओ अपना सर पर ठाना पड़ा, मगर काम पर काम, काम पर काम, अब काम करा चाहिए तो हम पूरी रात और दिन छुट्टी ना पाई। लेकिन झिनकुआ बप्पा का वही का आँखिन से नहीं जान पाए कि सर पर बियाह है, मगर बस वही चौराहे सुबेरे उठी जाए, वही चौराहे पे यहाँ बीड़ी तमाकू लिए निकल जाए तो संझा तक वो बीड़िया तमाकू लिया करत, का जानी का करा करत है। हमसे तो वही का दिमाग खराब है, जू कचागा जू। का करी भैया बाबू बहिनी हो रे, आप लोग तो वही के आदत से जनता हुए। एक तो कंजूस नंबर 1 का, अब वैसे गाँव में आ गवा तो अब गाँव में ये घुमना से नहीं वही का छुट्टी मिलत। झिनकुआ के शादी सर पर चढ़ी, मगर का करे, वही का घुमना छुट्टी नहीं मिलते। दिल्ली में रहत जब भले रहत, छुट्टी तो रहत कम से कम, वही का कम से कम आशा तो नहीं रहता है कि घर में कहू है तो वैसे काम करावत। अबे बनाए के धरबे तो लीलिया, हाँ, मोटकनी बनाइस, मोटकनी बनाइस, लीलिया है पट्टा से। आई है, बस लीलिया है, सोई गई है। सौरी जिज्जी, सौरी, सौरी, हमका कहाँ इनका नहीं चाहता रहा, हमारी जिज्जी का मूड खराब होइगा। अरे नाही मंझिला, तुम्हारा कौन गलती है हिमा, या तो हमारे घर के रियाना क्या नाही। ये, आइत देखो, आइत, कौन आए? कौन आए हमरे खेते में चना टूरे लियात? आ गन्ना तो यक्का करम ना रखबै। इधर का करम हो, कौन आए? आय, कहाँ से आवाज आवत? अरे कहाँ से आवत बच्ची? को आ गवा? पुरबहिवा तो वैसे नहीं, लेकिन पुरबहिवा का आवाज लागत हमका। आ कहूँ देखातो नहीं ना। अब के घर में ताला बंद रहा। पूछ के आन तो कहीं वो तो कहूँ रिश्तेदारी गए। को आए बच्ची, देखो बच्ची। जिज्जी, ऐसी तो कहूँ नहीं देखात है। ऐसी तो खाली भैया बाबू बहिनी और जौन बिडौआ देखत हुई सब देखात है। अब तो हमका कहूँ नहीं देखात है। हाँ जिज्जी, वैसी कहूँ नहीं देखात है बगलिया से। और कहाँ से आवाज आवत? हमका तो पुरबहिवा तरह लागत हवा जिज्जी। आवाज आई तो का करम ना राखी जिज्जी, छोड़ छोड़ भाग लीन जा नहीं तो। कहे भैया बाबू बहिनी हो रे, अरे कहू आगा का हमरे पीछे है, आप लोग बताओ, बता दियो जल्दी को आया गवा। मोटकनौ भैंसियौ, न पूछी न जांची नी, चल दिन तीन जेठानी देवरानी लइके अपन झउआ छींटा, साग टूरे, साग जैसे कौनो फ्री में आवत है, पूछे जांचे कौनो मतलब है नहीं न। खाद सींची बोइत हम, निराइत गोड़ित हम, कौनो पूछे जांचे के मतलब नहीं न। चल दीनी तीनी जनी झउआ उठाए के, चलो पुरबहा खेते से ले चले, देखी नहीं ताला बंद पुरबहा खेते में, चल दीनी। ऐसे देखा पहले, हमसे निपटा पहले, ऐसे देखा पहले। भैंसिया जौन हमरे खेते में ये कुदा देती, जैसन भांटा बा, कुमड़ा लौकी बा, कुछ बा, बस फट से कुदा दे, हाँ, लियो, चरा लेती पट से। फिर कहूँ पूछे जांचे नहीं होती, जरा तिनी के साग तूर ली ना, तो वहीं बड़ी कानूने करे, ऐसे निपटा पहले, जिज्जी देखो बाद में यहाँ। आओ, तुमका लदिया पहले बहिन। हाँ, बता गुगुटी। चोरी का चोरी, ऊपर से सीना जोरी। जिज्जी, चल, चल, एका दीन जाए, लतिया दीन जाए, तीनों जनी मिली कूटी दीन जाए एका, तब समझ में आए पुरबहिवा का। अरे नाहीं जिज्जी, तुम पंचे का ना हाथ लगाओ, ये हमरेन भर का बहुत है पुरबहा, तुम पंचन के जरूरत है नहीं, अच्छे से हमन कूटी काटी द्याबै इनका बहिन। अब का हमरे खेते में साग तुरी है, हमन का कूटे काटे के बात करती तीनों जनी देवरानी जेठानी मिली। बहुत तुम पंचन के घमंड है ना तीनों जनन के, तुम्हार घमंड चूर होइ जाए जब बता दिया बनवारी से तो कूटी काटी है तुमका पंचन का। अब बता तुम गयू काम से। बताओ, बताओ पुरबहा, बताओ, बताओ, बताओ। चनक साग तनिक का नहीं तूरी ली ना, बहुत कानून है होती तुम्हारे। अरे भैया, मर जाबे, बताओ, मर जाबे। अरे छोड़ देबे, छोड़ दे, मर जाबे, मर जाबे, हमार बाल छोड़ दे। लियो, ले लियो, ले लियो प्रसाद, ले लियो, और लियो, बहुत ताई लपकौड़ी चाटे। मारो, मारो, और दोनों मारो, कूट डारो एक अच्छे से।